बिसारतिन वाली, चूड़ी लइले, बक्कल लइले। ए दीदी, दीदी। हाँ बहिनी। एहरा चली आवा। अरे राम हो। काव काव लेहे हऊ? काव नाय लेहे हई, कुलई लेहे हई। गई रहे दिल्ली, मजे के मार्केट कई के लइके आई है सदर बाजार से। नया नया माल आइबे, खूब नगद नगद सामान आइबे, दुलहिन लाई ले। अरे राम हो, बियाह हुआ दूसर करू का? अरे राम रे, तो हाँ दुलहिन, बुढ़ाई जाइए बियाह करत ही। नहीं। बहिनी के बिटिया के बियाह रहा दिल्ली में। उ त मजाक करत रहे, कैसन चलनी ओलनी लइके चलत हू? त वहीं गई रहे बियाहे में, चलनी ओलनी ले हई, करवा चौथ उथ में अपन चल जात है ना, त लइ ले रहे। अच्छा, बचा रहा का? बचा का रहा, अब गई रहे, नया नया माल लिया रहे त देखावे बिने। उचारिन के छोड़बू का? नाही, उचारत नाही है, देखत ही। ये दुलहिनिया, दिल्ली में हमरे बहिनी के बिटिया के बियाह भवा है, जवान बियाह भवा है ना। हाँ। गए, इतना रिकिम रिकिम का खाना पीना रहा, हम सोचत रहे ई खाई कू खाई, देखिन के पेटवा भर गया। बुलाए हो तू हमार? त का कहत हन हो, लो मैरिज? Love marriage? हाँ, अपने मनपसंद का शादी करीन है ना। अच्छा। हाँ। कंठी माला बड़ा लेके चली है। अरे आजकल ई कुल खूब चला बा माला है, देखा साड़ी पे। देख लेब। अरे तो तोहइन देख लेबू, इहे गाँव के मेहरारू का आदत नीक नाहीं लगता है। चला तू आपन हऊ, तोहई छुए देत ही लेत हू तू हमेशा, नहीं तो ऐसे ऐसे गाँव के मेहरारू कह देना हथवई तोड़ देई। देखा मटर माला आई, ले बहिनी तोरू दिहू का खींच खाच के। हम ना तोड़ देहे, उ पहिले से टूटा रहा। टूटा ना है, हे देखा, हे या बजावे वाला भी, ही में से लग जाए। हाँ, लगाई दे। हाँ, धई दे, जवन माल खराब रहे, रिटर्न जाए, वापस दूसर देही है सबे। ले लो, कल एक होई कुली साड़ी पे चले, आजकल बड़ा ट्रेंडिंग में बा। नाही, हमें नहीं चाहे, कुल कहाँ हम पहिनत है, कंठी माला, चूड़ी उड़ी पहिनावे। ए दुलहिन, हे देखा, सोने में के लेबू या? नाही, जाए दे तू, जे देखे मार मुर के छोड़ छाड़ ले। अरे नकली है। देखा तऊ बहिनी, सोना में इतना आग लगा बा, आजकल असली केहू पहिने न, त लेहे आई है 1 ग्राम गोल्ड, अपन नकली पहिने, हे अपने बिटिया बिना लई ले, नान नान मस्त स्कूले जाए, टप्स लाए बया। नाही, ये लटकौआ अटकौआ ना पहिने ना, ओके दा हमें, हम पहिनेब। लई ले 25 रुपये का। 15 रुपया का, 25 रुपया कहत धई दे 15 रुपये में, जहाँ मिले जा लई लिहू। 20 का दई दे। 20 का ना दे, 25 रुपये में, कम ना, चला 24 रुपये में लई ले। पर्स लेबू? नई नई पर्स लइके आई बढ़िया। लगन इतना चला ताटे, देखत हऊ, यहाँ दइया लगन में कमाई ना होई पाई। चली गए बहनिया उरे। हाँ। 4 दिन पहिले से बोलाए लिहिन, कहत हन गावा नाचे, ओकरे बाद आवत के एक लुगा दे दिहिन, यही रही होई, तुम्हार बिजनेस चला होत, चूड़िए पहिने कमाई ले होई। तोहार तो बहुत चलत है, तबे देखात ना रहू, हम कहे अब आवे बोलाई। देखा, मार कंगन लइके आई है, नए नए फैशन के, लेबू? हमरे तो होबे न करे, हमें लागत बहुत बड़ा बड़ा। कैसे ना होए, आजकल ढिल्लई मनई पहिनत है। नाही ना चाहे। का लेहे हऊ ई? काजर है, लई ले। अच्छा, हाँ। निक बा? ये देखा, लिपस्टिक लई ले। अरे ऐसे ना खुले, ये ऐसे आह देखा है। ओ, हाँ। ऊ वाला घुमावे वाला है। ये देखा, हथवा घुमा करा, वाटर प्रूफ है। या, केतना वैसे ऐसे करबू ना, चपड़ाए ना। हाँ, पता ना, वाटर प्रूफ का, वाटर प्रूफ हम ना वाटर प्रूफ, जैसे पसीना भर रोऊ गाऊ बियाहे में, छूटे ना। ओइसे उ आजकल के बिटिहनी कहाँ रोवत हईन, टाटा बाय बाय कही चली जात हईन। अरे, तोहई का बताई दुलहिन, हमरे बहिनिया के बिटियवा जाए ला कहत बाय मौसी। हम कहे, "अरे राम रे, रोबू न का?" हमार त एकदम करेजा फाटत रहा। हम कहे, "अगर रोए ई, त हम कैसे रोबई?" त हाँ, त मामी रोबई नाहीं के, "लई ले बहिनी, लई ले, रंगना लगावा।" अच्छा, कितने खाओ? कितने का है, क्या लिखा हुआ है वही में? लई ले 20 रुपये के, लई ले, रंगना सस्ता ही आवत है। तोहे का बताई, पड़ोसे में चली गए तोहरे, हम जानत रहे ना, हम कहे रंगना लई ले, ता उनकर आदमी खतम होइ गए हन। हम कहे कि जानत होई त ऐसे न पूछित। बेचारा रोवई लागिन, "बहिनी का बताई तो का चला गएन, कैंसर भा रहा, पियत रहनी बौरा।" हाँ, तब जय दिन जियत रहन, घर्राई घर्राई मारत रहन, बहिनी पूरा दुनिया जानत रहा। हम कहे मर गया हन त जी रही छूट गवा है कि नाई? अच्छा, और जब जियत रहन त कहत रहन, "मर जाता कि रहवा तब निक, मर जाता कि रहवा तब निक, मर गया।" ओकर बात हमरे घरे जिनकर झगड़ा भवा भाई। अच्छा। हाँ। गई रहू सुधे तेरही में? हम का करे जाई? बुलाए रही लेकिन गए नहीं। का करे जाई? चली गए, हमहू डोला खटोला लइके जनतई नाई रहे बहिनी, मरनी करनी पर अब न गई न होई। हम कहे आवा रंगना लई ले, सेन्हु टिकुली लई ले, तहाँ राण रेवा भाई हन का हो ले। हाँ, तब का ना उनकर बात हमरे सामने शीशा लाइल सड़म्फा मोह त नाई देखे लाए, लेकिन लई ले देखू अपन। लिपस्टिकिया केतने क हौ? लिपस्टिकिया 150 क है, लैक्मे का। ले बहिनी, चपोर के जूठ कै दू, अब लेक परे। अब तोहे उ लेन के परे, कौनो सवाल ना उठे ओपे अब। ऐसे तू पोत लेबू, अच्छा केहू और ओठे में लगाई ले तो तू लेबू? केतने क हौ बतावा? के तो कहत ही 150 के लैक्मे है, ब्रांडेड, एक दाईं लगाई लू, चाहे 10 दाईं चुम्मा ला दुल्हा से, छूटे ना उ। जा, जा, जिन बताऊ ना, रख ले। कैसे रख ले? अब ओका धरा, ऐसा ही बिजनेस करब का? विश्वास से करी था, ऐसे तोहे देब जूठ मीठ लेबू? ले ले बढ़िया से। दे दे, हमरे बा पैसा, हम ले लेब। हो लेबू मस्करा? अखिए देखी। एका लगाई सकत हू, ई कवन जूठ हो? हे अखिए के, हे पलकिए देखा। आ रुका, काल बियाह हवै का गौवा में, काल लगाई लेबै। त काल लगाई लेबू त खरीद लेना, इहो 150 का ब्रांडेड, हुडा ब्यूटी के लेबू? जाए दे तो के लगाया अस्करा मस्करा। छोड़ा, पाउडर लेबू? आजकल कॉम्पैक्ट निकला बा, लगाई गोर हो जाबू। बियाह में देख तू नाई सब ऐसे गोर भा रहा था। हाँ, देखा, तब का लगाई दे। तुरंत देखा गोर हो गया। देखा ई टेस्ट कराई देता ही, एम्मे नाई कौनो दिक्कत बया। इहे तोहरे अंदर क्वालिटी लगवाई लेबू, चपोर लेबू, लेबू है इन कुछ देई? नाही, केतने क होए, कुल महंगा ही महंगा तो बा है ये। 156 रुपया, अब तू 6 रुपये छोड़, 150 ले ले। रहे द बहिनी। तू ना खरीद पाबू, तब रह जाता ही हा दूसरे दुआरे, जाता ही हा। अरे नाही खरीदत है ये तो। हे या देख लोशन, एक दइया लगाउबू, दुल्हा चटता ही रह जाया। देखा, लगा के देखा पहले कितना निक महकता। द हाथ द, ऐसे ही ना दुकानदारी चलावत ही बहिनी। ओ। देखा या कितना गोर होइगी पूरी। गोड़वा में लगाई देता है। गोड़वा में नाई, तोहरे गड़िया में लगाई दे, कहबू तो बड़ी आऊ है, गोड़वा में लगाई दे। सोचत अहिन चपोर ले या, खौरही खौरही हाथ गोड़ लेहे रहू। हे देखा कितनी निक होई गे। आ सूंघा, सेंट लगावे के जरूरत ही नाई, ले ले। हमें तो गन्हा आता। गन्हा आता तो है, उहई हाल बा। बंदर क्या जाने अदरक का स्वाद, एक ही बार ले खोल ले ले, लेबू क्रीमिया? नाही, उ कुल हमें न चाहिए, दई दे। अच्छा बा, मस्त तो महकता। हाँ, मस्त महकता। केतने क हौ ई बतावा पहले। अब 700 का है, तोहे 10% डिस्काउंट लगाई देब। लाइल सड़म्बा बहुत अच्छी चीज है, गोराई जाबू तू, अगली दाई अउबे चिन्हाबू न। 300 में दई दे। अच्छा, ज्यादा नाई, न तोहार बात न हमार बात, 400 में ले ले तू। ना। ले ले, न तोहार बात न हमार बात। 350। चार, चार, चार। अब अपने मनबू? अच्छा, 380 दे दू। हटावा तोहार बात बल्ला, 350 में ले ले। हो, पैसा अच्छा 100 रुपया खरीदे है, दे दे। हे लेबू फाउंडेशन? नाही, अंडोसन फाउंडेशन का करब? इहे लगाई के रच के देख ला। ना गोराई गया उत कहा, बियाहे में आजकल सब लगाए लगाए गोरान बा। देखा, ई गाल देख ला और ऊ गाल देख ला, ला, तुरंत देखा कितना फर्क आइ गया। ऐसे ही ना कुल मिली गोर रहतीन, यही लगाए लगाए गोर होइ जातीन। एक काम कर। तू काहे न ब्रांडेड सामान कुला या। अच्छा, सब एहरा लगाई दे, हर करिए लागे तोहर गोर। गोर। ई होई गवा। सेंट लेबू? हाँ, हाँ, देखी मारा, मारा रची देखी महकता। कुल बहिनी मरवाई ले तू। हाँ, मारा, मारा, आज मतलब पूरा मेकअप पार्लर में बैठी है का? अरे नाही, हम तो कहे नाही। विक्टोरिया सीक्रेट का है, लेबू? बहुत महंगा बा। अब हम का जाने, 5000 का लेबू? अब तू सबे गाँव के मेहरारू कहबू बहिनी महकई बिना 5000 लगाई। हाँ, तब कन चुराई पकड़ ही रहे दे, बस कोटी पे। हाँ, हे बहिनी, जाता ही राहुल का मग दे दे, बात बात करना आए रहा थी मरी ही। हाँ, तब कन बहिनी। हाँ, बियाह गवन पड़ा बाटा ही अपन, बड़ी पदनी है, दे देबो नहीं अपन महकई ही। और बतावा का लेबू? हे देखा, शैम्पू मस्त मस्त लेके आई है या। या शैम्पू। दोई वाला शैम्पू लगाई था, हम ई कुल नाई लगाई का थे। लगबू, बरवा ओरवा न झरे। कितने क हौ? आ कितने का? या 243 रुपये का। रहे दे तू बहिनी, तोरे कुल सामानी में आग लगा बा है, का करब हम? ए, सामानी में आग जिन लगवाऊ, नहीं फूक देब जरिन जाबू। ई सामान रोजी रोटी चलता। अरे नाही, उ नाई कहते दामे में आग लाग बा। सेनुर ओनुर देखा लेबू, देखा कितना मस्त बा। या। हाँ, भर दे तो है। चटक बा, कितना निक बा। हाँ, बढ़िया बा है, टुकली रखे हऊ? टुकली हुआ बा, देखा। बहुत बड़ा भी, इतना बड़ा बड़ा, देखी रचिता, जस मन एक देखावत हऊ लगा ले। चंपा बिन लिया है, धरा, गहुआ में जाई था ना, हाँ। कहीं ए बहिनी, बड़की टिकुलिये लियाऊ, कतौ मिलत नाई, तो नहीं बिदर लाई ले है। हाँ। हाँ, ओ जानता हूँ, बड़िन बड़ी माथा चौड़ा बनकर, इहे लगावत हिन ला, तू एंगुर इतना हमार गिरवाई दू। हम त नाई कहे है लगाई ए बहिनी, देखा पानी नाई दू, लाते से ना लागे, सुहाग वाली चीज है। हाँ, हाँ, नाई देबै। कुल तू हमार उजारिन देत हू, लेबू का मंगलसूतवा? नाही मंगलसूतवा ना, हे झुमकवा देखत ही। अच्छा, हे वेलवेट का चूड़ी ले ले। हे पहिने त है। अरे, त एकर बात ही अलग बा। देखा केतना मस्त क्वालिटी के बा। हे ला लइयावा, हम बतावत ही ना। देखा, पहिले पहिनाई देत ही, निक ना लागे त बताऊ। देखा केतना जमत तोहरे ऊपर। सही त बा। लइ ले, 30 रुपये दर्जन दइ दी। नाही, जाए दे तू। लेबै, लेबै। लेबू? लेकिन पहिनब ना बाय। झूठ। दइ दी तब एक दर्जन। हाँ, कुल होए ना एक दर्जन। अच्छा, कुल दुई दर्जन आ। दुई, दुई, चार, दुई, 10, दुई, दुई, चार, दुई, छः, दुई, आठ, दुई, 10, दुई, 12, ला, एक दर्जन। हला, एक लइ लेते, का कही जात है? सुहाग। हाँ। ले, बराबर बराबर नाई दे के, एक में छठ पहिन लू, एक में सात आठ पहिन लू। हाँ, तब का ना। चला, जात ही राहुल क अम्मा कोरी। लाइनर ना रखे हो, लाइनर? लाइनर पाइनर नाई रखे है, राहुल क अम्मा सुनत ही बिटिया नई नई बियाह भवाई बे, जात ही उन्हें किहे बुचाऊ। हाँ, तब का ना, जेकरे किहाँ बिटिया बिटार रहत है, वही की तू जात हो, तू बहिनी कौआ हकनी अस ले, तू ना फेस वाश ले गोराई जाबू। कहिए के देखत ही तू सवराई गई हऊ, ये खातू पीतू नाई क्या? खाई थे। सिसवा लाइल धाई धाई जरूरत पड़त ओकर। हाँ, ले। भाड़ा मांगी त 10 रुपये होई गए होत, लाइल 20 एक ता। इतना दइया देखू ही बहिनी, रुका, रुका, तोहरे ढील चुअत का? हाँ। ले आ बहिनी, इतना ढील बा, ककवा लइ ले तू तब तू हमसी। जवन ककवा लियाई है, करोई, करोई झरबू न लिखियो निकल जाए। दा, दा ककवा। देत ही हिम्बा। कहाँ गा बहिनी? रुका देत ही, देखत रहा समनिया। हला ला, इहो खोल खाल दिहू माँ क्रीमियो। हम कहाँ खोल दे? नाही, हम ना लेबै। नहीं, और नहीं, कुल छोल छाल लिहू। नाही, ना लेबै बहिनी। जाए दे बिटिहनिया के दे दे, नई नई बियाह हे रुका, लाइनरवा लियाई त हाउ, तू काहे झूठ लइ ले ना लाइनरवा, कुल बा, इहिम घाचा पाचा होइ गया बा, गई रहे ना बिटिहनियन किया। उहे बतावत ही ना, उनकर आदमी खतम होइ गया रहा, गए उही कुल फैलाइ देहे, अउर पता चला लेबइन करिही। पूछ के जावा करा रची। हाँ, लेबू है? नाही, ककौआ तो तू देखौते नाही हऊ। ककौआ बहिनी, ई बिहारवा। बेचाई गवा का? अब का मालूम लेहत रहे, कौनो चोराई लिहिन का? एक तो जा बड़की बस्ती चली जाइत बहिनी। हाँ, बड़की, एक सामान न बड़की बचे। बस्ती गए, हाँ। 15 जनी घेर लई, "भाभी, भाभी, भाभी," ताका बेहर हर सामान गायब। हाँ, तब का ना। हाँ, तो जे हमार चोरही गाड़ी में कीड़े काटे, हगनी खून नाई काली माई बिचरवाउब, काली बिचरवाउब के हमार ककवा लेहे। देबू न का? लेबू का एका? हाँ, तब का, जोड़ हाँ, तो टाइम पास जिन करा, दा। 350 का ऊ, 30 रुपया ई, कितना होइ गया? 350, 380, 30 रुपया ई। कौन 30 रुपया? 410। सिसवा न लेबू का? तो कितने का सिसवा? 410 रुपया ई होइ गया शीशा लइके, ओकरे बाद 150 का लिपस्टिक, कितना होइ गया बा? 560 रुपया। चला दा। नाही, 130 का लेबे लिपस्टिक। 130 का? चला, चला, 550 दे दे तू। ई कितने के देता हूँ, ई बताओ, कैसे 30 रुपया के बहिनी, चूड़िया के जोड़ता ही ना, यही ले ले चूड़िया वैसे ही। अब चली 20-25 रुपया के ना होता जोड़बे, जा। बाप रे, 30 रुपया के? हाँ, जा मोटी मोटा 500 लेके आवा झट से। नाही, 10 रुपया के शीशा। धरा, कब से पचर, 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 पचर करे हईन। आगे ले आगे जाए छिनारी टाइम पास करता हईन। इनकरे हियाँ ले जाओ हमार चूड़ी। हाँ, हाँ, जा, ले ले तू ना, ना लेबै हम। जा, ना लेबू। टाइम पास करत हईन, कब का दिमाग खाए हईन। एक्को सामान लेके न कुछ ई दई दे, ऊ दई दे, पचर, पचर करे हईन। चलत ही, आजुक बा तोहरे हियाँ उबौ न करब। हाँ। चट्टिन नहीं त चट्टिन कतौ के। बतावत ना रहे है, मोटकी देख ले जा जवावत, कैसे झपर झपर रख लिहिन। अब आऊ जिन हमरे ओरी, जानू कि नहीं? तोहरे बाप का है का रोडवा लिखाए हऊ? कैसे रड़वा रड़वा करता हूँ? मम्मी रे। का भा बिटिया? वो भाभी जाता ही सिंगार के सामान लेहे, लाई देते का है ना? तोहरे रोज सिंगारे पटारे घटा रहा था भाई, बियाहे के कुल खरीदे रहे, चुक ग तब से। अरे रंगना संगना कुछ बटबे नाई करा, पाउडर वाउडर खतम होइ गयो बाटे, लाई दे। रंगनमा दे रहे, वही छोड़ दे है का? हाँ, वही छूट गयो बाटे, हमार गोड़ देखो तो छुच्छा ही बहाई है। तब का जाए दे, सास ननद हईन लगाई ही, नहीं तो लगावत रही वो अब रोज रोज कहीं की उठा लियाई। हाँ, तब का। हाँ, अपन लेके चली गई। बोला, बोला, जा। हे भाभी। हाँ। एहरे आवा। लेबू चूड़ी, बक्कल, सेनुर, टिकुली, रंगना कुल ले हई। आवा, आवा, एहरे चली आवा। आवत ही। कहते ससुरे से पैसे वैसे पाए हौ ढेर के, खरीद तू काहे न? अरे कहाँ पाए है, ई जौन मुँह दिखाई कुल पाए रहे, लिया के तोहई तो दई दे रहे। हाँ, कुल दे दे रहो तो जना हम गाड़े हई, ओका कुल कहू हमें झुमका बनवाई देहू। चला आवा, दा पैसा, हम ना जाई। जा, अच्छा बोलावा, ले ले जवन लेक होई। आवा, यहीं बैठे। चली देखी। आवा अम्मा, आवा, चली आवा। इनकरे हियाँ बिक्री होए जबरदस्त। बैठे। अरे दुलहिन, का लेहे हऊ? अरे अम्मा, आए रहे एक दिनवा तो तू गई रहू नैहरे, लागत बियाह गौन पड़ा रहा का? हाँ, चली गए रहे, हमरे भैया के तिलक रहा। अरे बिट्टी, तहूँ आई है, बियाह होइए का? हाँ भौजी। अच्छा। आऊ ना आए हमरे बियाहवा में। अब का आई, जनते हऊ, फुर्सत नाई रहा, दुकान डलिया बा, जानत हऊ, हमरे भरोसे लड़किया बच्चा हन, आदमी एके बा, कमाबई नाई करत, बीमार बा, टांग तोड़ के बैठा बा। सही बा, नेवता भेजवाए रहे, भैया मर गए रहा, नेवता दई का आए रहा। तो आए रहे, अपने बड़की बेटा उहे पठायत रहे, दाई जो जा लिखवाए रहे, झपिया भेजे रहे, पाए नाई रहू का अम्मा? भेजे रहन, पाए रहन। अच्छा, ले का लेबू बताओ, का दिखाई? निक निक चूड़ी कंगन लियाई है। देखावा चूड़ी। चूड़ी देखा, ला, ला, ला अपने मनपसंद के। देखा, तोहरे सबके ऊपर विश्वास बा, सामान दई देइत है, हमें पूरा भरोसा। गई रहे सड़म्फा किहे, चले लीन चोराई लीन हमार। का भाभी, तो हो बुढ़ापन वाली चूड़ी देखावत हू हमार। अरे हला ला, जवानेन वाला चूड़ी देखा, मार एक चूड़ी लियाई है। सड़म्फा किहे गई रहे, कुल औना पौना कइ दिन। ला एम्मे से बीछे, बिटिया जवन तोहे नीक लागे बतावा, लई ले, हमरे बिटिया सामान हऊ। हे देख, कंगनवा जिम्मे के पहिने है, मस्त लागत, एक ले कोई, ये लई ले, चूड़ी पे लगा के पहिने, बड़ा सुंदर लागे। हाँ, लई लेते, कितने खाऊ? कितने खाई क्या? 100 रुपये जोड़ा। हे अम्मा, फेस वाश लगउबू? तब दे दे तो हम गोराई जाए थोड़ा सा। हाँ, अरे अम्मा, गउँवा में अपने बेच दे रहे का, एक जनी बहिनी क्रीम समझ के पोत लिहिन पूरा हथवा गोड़वा, बाद में फेन छोड़इ लिया। हम कहे ला, जब कबहूँ आँखिन न देखे रही, पहली बार देखी है तो का होए? ए बिट्टी, हले ले तोरे लाए देख, बेलबेटवा वाला चूड़ी लइके आई है। हाँ बिट्टी, है हरियर हरियर ले चूड़ी। हाँ, आजकल के बिटिहनिन के ना ई कुल नीक लागत है। ला देखा, और बे, 2 दर्जन बा, लई ले, एक एक दर्जन पहिनू। तोहे लाए मस्त बा, हे या। तोहरे गजब साइजउ के बा, पकड़ा इहो देखा, 2 दर्जन बा, लई ले का। कवन पैसा के तोहे सबके देखा, एक बा बेटवा कमाता ही बा। तब का बहिनी, बेटवा भतार से कमाता ही हम। फेस वाश लेबू? ई का होत है? मुँह धोवे वाला। अब वही बिटिया के जौन चाहे ले, बिट्टी हम का लेबे फेस वाश? कितने खाओ भौजी? कितने का हवई? 243 रुपये खाई, ले ले, ले खोइते। दई दे। ले ले, बढ़िया बाटे है, सिंपल का हवई, अच्छा बा। रंगना उंगना ले ले बिट्टी, बिया। हाँ, रंगनवा बिन तो बोलाए है तो। अच्छा, हला ला अम्मा, रंगना ले ले बिट्टी लगाए। तोहे ले टिकुली बड़ी बड़ी लगावत हुए लइके आई है। हाँ, ये तो हम हेरत रहे हैं। हाँ। जल्दी मिलबे नहीं। ले ले डब्बो, ले ले, 20 रुपये का। हे देख, शैम्पू लइके आई है, बड़ा मस्त शैम्पू, न बार झरे न कुछ झरे, एक नंबर के बा, इहे रख लेता। एके बार बाढ़े वाला लियाऊ तू शैम्पू, ओका दे दे तू, ओकर बारवा नहीं बाढ़। हले ले, एका ना स्प्रे मारे, वैसे बार खोल, ऐसे ऐसे ना स्प्रे मारू बे, पैक बा, इहिस खोल लिहू। हाँ। ओकरे बाद एका लगउबू ना, राइस वाटर है, सही होइ जाए। बार जवन रहे, जहाँ गंजापन रहे ना, नया उगे बार, लई ले उहउ। तब का ले ले। झरे उरे ना। ब्लीच लेबू बिट्टी? नहीं। फाउंडेशन, फाउंडेशन, लिपस्टिक, अब बस। ई कुल लइके गए रहे, लिपस्टिक दिखाई दे हमें। लिपस्टिक ला देख ला, ला, ई लेबू कि हे देखा, हे ई लेबू। परफ्यूम बाटे, लई ले, तोहई लाए, सड़म्फा खियत गई रहे। अम्मा तू लई ले परफ्यूम। हाँ, परफ्यूम के का कहत हन? अरे सेंट। हाँ, सेंट। ए बेटी, काजल लेबे? बड़ा मस्त काजल, वाटरप्रूफ बा। लिपस्टिक तो बढ़िया बाटे। लई ले ना। आजकल सब हल्की लगावत हैं, ते हल्की लियाई है, उ गाढ़ा बा, बिया गौन भा, उहे गढ़हलकी लल चटकाई लगाबू, नीक लागे। दुल्हन, ये चूड़िया हमरे ना होए का? काहे ना होए अम्मा, लई ले है, देखा पूरा सेट आई बेला। कंगन ना उहिम लगाई के अपन पहिनू। हला। ऐसे लगाई जात ना? हाँ, हे देखा, ऐसे एक खे ई रहे, त एक खे छोटका रहे, फिर एक खे या ऐसे रहे, या देखा, उहिम लागवा बा ऐसे। दे दे। लई ले उहउ। तोहरे हियाँ आई थे, बल भर बिक्री होत है, जे लेत है सामान उही खिए रुकतौ निक लागत है। सड़म्फा 1.5 घंटा हमार लिहिन टाइम पास किहिन, कुछ लिहिन नाई। अरे वो लेबो न करही तो चट चोराए हुई। हाँ, अरे चलनी मलनी, ए बिट्टी तोका लाए दे, बहुत मस्त बा। ई बिटिया तू हमरे तरफ से लई ले, पैसा ना देबू तबउ चले। आ हऊ त हमार बिटिया, ई चाची लागत तोहार, लई ले। और का लेहे हऊ? काने ओने में के दिखावा। काने में के ला देखा, हरियर हरियर मस्त मस्त मैचिंग मैचिंग के। ए अम्मा, ई कहत रहे, कहे रहू ना झुमका लेहे आऊ, दुइ तीन तल्ला के ओथक संगे, झालर के संगे। तीन तल्ला हवा। हला। मिल गया? तब का, गई रहे दिल्ली, सदर बाजार से तोहे बिना लइके आए हला। 150 का, कलर ना छूटे, चाहे नहा, चाहे पानी। बहुत सुंदर लागता। अब जानत हऊ अम्मा, सोना चानी में आग लग गवा बा, के बनवाई पाए? जेका शौक बा दू तीन तल्ला पहिने का, अपन नकलिन पहिन ले। सही कहता हो। हाँ। के अपन जान मरवाए, छीन लेते हैं। ए बेटी, मंगलसूत्र लेबे? नहीं, नकली ना। मंगलसूत्र तो सोने के बनवाए है दुल्हनिया। अच्छा, बढ़िया बा। सोना चानी मनई चट्टे देबई करे। अब केतनो महंगाई जाए, जेका जवन लेके वही लेबई करे। जानत हो, जुग जमाना खराब बाटे, नान्हे के रहिन तबे से बियाह कइ दिहे। आजकल लड़किन भाग जात हइन, सुनते ही हो। हाँ। एक मारा नान्हे से तय करा दिहे। बेटी, लइ ले, 200 रुपया का है, लगाए देब तोका। अच्छा, 180 में लगाए देब। वही हम कही, बिट्टी के बड़े जल्दी बियाह गवन कइ देहू। हाँ। जाए दे, आजकल सही जल्दी से कइ दे, नहीं तो लड़की बुढ़वई ही और लड़किन कुल उड़ी ही लइ लई। अरे, गाँव में देखत रहे, मार हल्ला होत रहा, भाग जा, भाई बाप के संगे भाग जात रहे। एक मारा हम कहे, कइ दे। ए अम्मा, देखत हो कितना सुंदर बा। अरे, उ न लेब हम, ये ले है, सोने के नहीं है, ये पहिरब। तोहे ले मस्त बा। पाउडर लेबू का? तब हमार पाउडर चुक गवा बाटे दुल्हन। हे वाला रहा है, भाई ले ले। ए बेटी, गंजी अंजी लेबे? का भौजी, तो हऊ देखावा। तब का ले ले आ। देख, तोरे ओकरे साइज ना होए, ओकरे बड़ा ना होए। बड़ा हो, बड़ा, तू ले ले, अम्मा। ना, हम बुढ़ाई दे ना, ई कुल पहिनी, पहिनी। छोटा वो बिट्टी है, देख, ई वाला लेबे? ले ले, कलर को मस्त। कितने क हउ? कितने क हउ, ई कुल जिन पूछा ला तू। जोड़ा बा वहाँ जितने क होए। चला। का दाम पूछा तू, तोहू दाम पूछे के परे। और लइके आए रे निचवा वाला लागत बिचाई गवा का? बिचाई गे कई गउँवा में। चलू तब आऊ काल लिहे आऊ। सेनहुर ओनहुर लेबू? बड़ा मस्त सेनहुर लइके आई है, ई चटक एकदम। सेनहुर तो बा दुल्हनिया भाई। शीशा, टिकुली। है ये टिकुलिया हमें दिखाओ। लइ ले, देख ले बिटिया। नान नान होए तब लेहू, बड़ा बड़ा जिन लेहू, ढब ढब। फाउंडेशन लेबू, मस्करा लेबू? ए भाभी, हला ई काने में रखे हो का? हाँ। दे दे, हम ले ले। ले ले हऊ। ना, ना। लागत आज यही कुल बिचाई जाए का? हे क्रीम लेबू, बड़ा नगद बा। हे देखा अम्मा, रची के लगाई तू खाली देखा। सड़म्फक लगाऊ देहे, लेबऊ नाई किहिन। लगावा देखा केतना निक बा। हे मम्मी, हला 700 का, झूठ न बोलब, लइ ले, तोहे ठीक ठाक लगाई देब, 500 में दई देब। हाँ, दे दो। हाँ। मम्मी, ये दे कंगन। का हमरे ना होए बिटिया? होए, कैसे ना होए? यहाँ जाबे न करे हमरे। बिट्टी तई लइ ले, अपने सासू ओसू गिफ्ट दई दे हे। ले ले तू न, अपने नंदियन बिना ले ले। अरे राजस्थानी कंगन आ, बहुत महंगा भैया, ई त हम दई देत ही 50 रुपया में, बहरे इहे चार चार पाँच पाँच सौ सब मलवा लो, हम लइ लेत ही। अब हाँ, ए माँ, वहाँ मॉल में जाबू, कुल इतना महंगा महंगा सामान मिले, वहीं केउ ना मोलाए कि कितने का ले ले। सब उठा उठा खाली भरे जइहीं। मॉल में। उहे मॉलवे में जइहीं सब ना। सुना दुलहिन, सब उठा उठा खाली दौरी लेके भरे जइहीं, भरे जइहीं। तब टोटल होए अपन जोड़िहीं। वही केउ ना दाम पूछे कितने का, और हमसे सबे से 2 रुपये कमाए के मस्त लइ ले बिट्टी 5000 का। अरे दुलहिन, इतना महंग के ले? विक्टोरिया सीक्रेट का परफ्यूम आ, अब गउँवा में का जनी है ठकुरैनिये न लेत हिन, महंगा सस्ता नाय देखतीन, त हम कहे देखा क्रीम लगाए हउ अबे तक सोरा बताऊ, कहत ही लइ ले। महकता। लइ ले अम्मा, ना हमार बात ना तोहार बात, लइ ले, 500 में लइ ले। हे मम्मी, तू का करबू? दा हमई हरिया। ले जा। चला बस जोड़ी। बस करा, बहुत होइ गया। ले जा, पूजे रहा है। न लेबू एका? ना, इतना जोड़ दे। चला, ई पाउडर होइ गवा, चूड़ी होइ गवा, 250 रुपया। 100 रुपये के चूड़ी होए पूरा? हाँ, 125 रुपये के, 150 लगाए है ई। महंगी चूड़ी या, टिकुली होइ गवा, रंगना 20 रुपये के होइ गया, फेस वॉश होइ गया, 150 के लिपस्टिक होइ गया, ई 500 के होइ गवा, काने में का टिकुली होइ गया 50 रुपये, 50 की लेत है बिट्टी? हाँ। 50 की होइ गवा, कंगन, अहे फेस वॉश लेता हूँ? हाँ, ये हो जाएगा। 243 ई, अब जाए वाली है घरे अपने। अच्छा। हम कहे को खरीद ले। ई लेबू बरवा झरे वाला? हाँ, हाँ, दई दे। चला, ई होइ गवा। कुल मिलाई के होइ गवा 1545 रुपया। यह लेबू? हाँ, ई लेबू। 1700 रुपया लइ आवा। चलनिया के ना जोड़ू का? रहे त चलनिया बिटिया टिटिया है न, वैसे ही ले ले। हाँ। अब चलब उहुक जोड़ब, अरे बिट्टी हो। भुलाइ गए। जोड़बई ना के लेत हूँ। हाँ, लेत हूँ। ले ले, इहो नगद बा, कपड़ा वाला या मजबूत बा। हाँ, दे दो, ले आओ। हाँ, ठीक बा, ले आओ भाई। तो ले आवा 2000 तब। 2000? का रे बिट्टी? 2000 के बिल बनाई दिहे। इहइ बहरे सामान ले तू, 5000 से कम बिल ना जात ही। देखा तो पाउडर लिहू, फेस वॉश लिहू, क्रीम, दू दू फेस वॉश होइ गया, लिपस्टिक 150-150 के होइ गया, हे ई होइ गया 150 का, यह चूड़िया तोहार वाली 200 का है, 150 की 50 का है, पर्स हवै 200 का, गंजी लिहीन, कितना सामान होइ गवा। तब वो चूड़ी के जोड़बइ नाई किहे, चलनी के जोड़बइ नाई किहे, हम कही बिटिया है, वैसे ही दइ देई, इतना सामान लिहू त। लइ जा पन्नी में नाई दी, कैसे ले लेबू? लइ लेत ही, घरे आए हो का पन्नी, हाँ। कुछ लिया आवत ही घरे। ठीक बा बिट्टी, लइ आओ। अरे अम्मा, ना होई त बाद में कौनो दइ दू का, अब तोहरे हियाँ त आवत जात रहित है। देखत है कितना बा, जवन न रहे बाद में आऊ ले लू। हाँ। कितना कहू है? 2000 भा बा। दा, यही भर दे। ले बेटी ले। दा। एक दइया जाई ओई लागू तो बोलाऊ तो है नगद नगद और चूड़ी उड़ी ले आऊ भाई, अपन पहिन लेहू। चला ही तरीके, पहली तरीके चली जाबे। अच्छा चला ठीक बा, आइत है। हाँ। हाँ। हाँ, होलिया ला त रहबू, होली नाहीं देखै के पहली ने। नाहीं, होलिया बदवा विदाई करा। होलिया बदवा। अच्छा, चला तब से आउब ना। हाँ, तब का। अबे होलिया ले एक चक्कर और अबीर उबीर लइके आउब। तू चले जात हू, त एक महीना पे अउबे नाहीं घर तू जल्दी। अरे, लगन रहा, दिल्ली गई रहे, नहीं त आई होइत। जानत हू, कलिहे दू बिसरती आए रहन, हम सबे ले आई त ना। छोड़ा, हमरे भौजी के बेटा मुंडन हउवे। हाँ। चली आऊ। चला, ठीक बा। आउब, काहे ना आउब भाई? चौकिया जात जाबू? हाँ, चौकिया चलब। आ जा। कुल लेहे चलू, वहीं बैठ के बेच आऊ। कहो, हे राम खेलावन मरि गया है? हाँ, सुनत त है बहिनी। बड़ा नगद मनई रहन, मरि गयन है। जनतू ना, नगदई मनई त आजकल जात हन। हाँ, लेकिन पियत पावत बहुत रहन, अपने मेहररुआ के बल भरमा रहे। नेवर मनई के केहू पूछत है, भगवानो नाहीं पूछते। अम्मा चली गए, हम आपन डोला डमोला लइके, त कहत ही सेनहुर टिकुली लेबू बहिन, तब से ई भवराड़ होइ गई हैं। अरे बाप रे। रोवइ लगिन, कहत हैं चला गयन, के का भी न लगाई, कारण कई कई लगिन रोवइ। हाँ, देख लिहिन त याद आइ गयो। याद आइ गयो, बड़ा सेनहुर टिकुली रंगना लेत रहिन, पकड़ के रोवइ लागिन, तोहसे लेत रहे, लगावइ ला ना रहि गए, भगवान छीन लेहन, मार पकड़ पकड़ रोवइ लागिन। जा, जा। हम कहे, "ए बहिनी, अब जवन नसीबिया में रहा, तवन होबइ करे।" उनके ए भौजी, तुसे बतिया, हम चली तनी। हाँ। हम खाना खाबे। ठीक बा। का बना रहा? निमोना बने रहे। अच्छा। यही खाबू का? नाही दुलहिन, बनाए रहे पूड़ी बखीर। अच्छा। हाँ। पूड़ी त बड़ा निक लागत हमका। खाबू का? बाकी हाँ, खाई लेबे का के, ओइसे मन त नाई रहा। हला ला। अब तोहरे घरे के जानता हूँ, खाई ले। 500 और ले लेहू बाद में। हाँ, चला। अब 2000 का सामान लेहे त जानत हऊ, उधार बाड़ी करब पे क्या। कौनो बात नाई, आवत जात लई लेबै। चला बढ़िया बाटे, ये सबे न कम करावे न कुछ, ई घर बढ़िया बा, इत मस्त बिक्री होइ जात है। इतने के त हमार मालव न होए। हाँ। ए बिट्टी। ए भौजी, हला। देखो, तोहई बाप का। पूड़ी बनाए रहे हैं, खाई ले। बखरिया ले आई हो तू। अरे माई, बखरिया चुक गई। अच्छा। कौनो बात नहीं, पूड़ी, ये मटरी वाली पूड़ी है क्या? हाँ, मटरे वाली है। खाई ले, हम पानी ले आई। बिट्टी, पूड़ी हो तो खाओ, जैसे लड़के बा अपने ले जाए। ले आओ बिटिया, दे दे। चला, हम जाए लगू, दे दे भाई। हाँ, ठीक बा। पानी ले। ना हो तो ये ले जाए लपेट लपाट के। नहीं, तू खाए ले, बाटा दे दे दू ठे। अच्छा। तू तो घरे के मनई हऊ। तू हमें बिना हऊ, हम तोहई बिना, तू छोड़ देथू इतना सामाने में। उधार बाड़ी दे देथू। अब देखा, 500 बाकी बा। देखो सगरो, पैसे ना जरूरी होता है, बात व्यवहार कुछ होता है। देखा दुलहिन, रिसियाऊ जिन। केथा बिदे रिसियाब अम्मा? बड़े जल्दी मार लू भौजी। का करी, भूख लाग रहा। अम्मा, करेजा जुड़वाए दू हमार तू। अरे जाना तो चार दुआरे दौड़त दौड़त भुखाई जात ही सबे। जान ला अम्मा, गाँव भर लुक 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 दिन भर करी थे, केहू पानी तक नाय पूछतिन। तोहरे घरे आई थे, तहार सब केतना बात व्यवहार निक बा, केहू भी आए जाए, बोलाए पानी पियबू, खियबू, सबके करेजा ऐसे नाय रहता है। तब का? भगवान करे पूत भतार खा। पूत भतार खा? पूत भतार जुड़ाए तोहार लड़किया होय, हत तरी की मुँहा से निकल गवा हमरे। हाँ, भौजी तो हूँ। बहुत नगद पूड़ी रहा, के बनाए रहा बिट्टी? हम ही बनाए रहे हैं। हाँ। अरे भौजी के लड़किया भव बाटे, चूल्हा उल्हा ना जाती है। हम कहे दुलहिन सिखिही ना त अपने घरे जइही त कैसे बनइही? कल के सास ससुर के खियही बनई के त कहिही, "आ, नून तेज बा, मरचई नाई बा।" करेजा एकदम तीर चल थई, अब घरे अब ना जाब कतऊ। हाँ, अब तो धंधा होई गया बाबा, एक ही दरे। इतना जानी ले, अच्छा करम करे रही थे, तबे जहाँ जाई त अच्छा अच्छा होत है। अम्मा, आज नाश्ता नाई करे रहे हम, घरे से निकली रहे, कुछ नाई खाए रहे, भगवान का गोड़ धई के निकली रहे। देखा तोरे हिये पेट भरी गया। तबे भगवान देबे। हाँ। मेहंदी नाई लगाऊ एक में। अरे बिट्टी गई रहे दिल्ली, बहिनी के बिटिया के बियाह पड़ा रहा, त आई रहिन लगावइ वाली, त एम्मे लगाइ लिहिन, कहे 500 हो गया। इहू में लगाओ, हम कहे, "छोड़ा, छोड़ा, छोड़ा, 500 रुपये चलब देब तोहई।" त अरे, रहै दे, मेहंदी लेके चली आओ, हम छुच्छे ओइसे लगा देब। हाँ, तब का नहीं, यही ओइसे चर बिटिहनी है, जहाँ बैठ जाई तहाँ लगाई देही, और चली उनका भतार की काटो, हम चली 500 देई है, तनाक लगावे बिना। त बिटिया हमार लगावे सीखे खुदे पार्लर। अब कर लगवा लेवा कर। चल बिट्टी, बियाह गौन परे बा, आई जावा करब। ठीक बाटे। मेहंदी बल्कि लेहे आउब, चार कोन तहूँ लइ लेहे। हाँ, हाँ। चली, चली अम्मा। हाँ, जा, आउ त ले लूहू 500। आई था, होलिया पहिले एक दाईं आउब। हाँ, ठीक बा। चल, चल थई। आराम से जा। हे भगवान, पूड़ी खाई ले, चूड़ी आवे लाग। का रे बिट्टी, पुड़िया ना लिहे नहीं, दू ठे। अरे मोरे माई, भुलाई गई, रह चुदी जी चाहिए कि ना? हाँ, दौड़ जा। हे भौजी। जे प्लास्टिक में बांध के दे दे, दू ठे ले जाए अपने लड़के का देला के। बेचारी कितनी नीक बाटे, उधार बाड़ी देत है।